मेरिया रुकी नाहीं पावा। रुकी ना, अब आफत मरि जइहैं पड़ोसी, चापक रील बनाए। अब का उठ गया, बैठी रहा। ये गाना बहुत ट्रेंडिंग में चलता। ए, ट्रेंडिंग में गाना वाना कम गावा करा और जाई के जवन हउए चावल धरा बा, चावल बीन ला। के और ऐसे साड़ी पहने हो? हम जाती कपड़ा उतारे तनके, छोटका चावल बीन लू। काहे को ओमन सिटकी बहुत बा, कल जवन हो तोरे भैया के मुँहे गरा कहत रहन कि का तू सब घरे बैठ के चावल नाहीं बीन सकतू, या नाते थोड़ा बढ़िया से चावलवा बीन लू। अब तू दीदी हमसे बड़ी हो, इतना हैंडसम बन के कहाँ जात हो? जाते ही कपड़ा उतारे हैं। कपड़ा उतारे? अबे छत ओत कुल हम साफ करे हा, तू दिन भर जा, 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 तो हम ना सुनब मैं। अरे त चावल बीन डालू, मत सुना हमार। तोहर चावल जाए भाड़ में, पहिले अब हम बनाए रील। इतना ट्रेंडिंग में गाना चला बाटे, नया जमाना खाई बहुरिया। उ तो हवाई करी, अब चौथी जग बनौबे करब रील। ना रील बनाए, पहले है रेंजर साइकिलिया चलाई, देख ले तनी चलाए पाइब कि ना चला ले, फिर रील बनाई। चलावत है कि? नया जमाना के हई बहुरिया, केहू से ना लजाइब हो। हाफ के मरि जइहें पड़ोसी, चाप के रील बनाइब हो। पानी जैसे लहर ल वैसे आप। बाबू, उठाओ चाची। हटा यहाँ से, हटा। चाची, मम्मी से बताऊ। अच्छा, बैठ जा। नहीं, मम्मी से बताऊ। हाँ, जा। पानी जैसे लहर। कपड़ा उतारे। हे मम्मी। का भैया? चाची जी साइकिल चलावत हैं। अरे का बेटवा, अबे तो नहीं हम कहे चावल बीने के, तब से को साइकिल चलावत है, पगलान है का? साइकिल चला, आ देखा। चाची ना, और केहू होए, जा देख। देखा इस तरह। अरे भगवान, भैया तू जा पढ़ा लिखा जा, ई कुल जिन देखा करा, जा पढ़ा लिखा। कमाई के भाई बतावत है। साइकिल रख दे, पता नहीं ऐसे नाच ली। हिलेला, हिलेला, गोरी हो कमर हिलेला। हिलेला, हिले। तोहार दिमाग खराब बाटे, इहे रहवा पहिले चावल बिनान। अरे का दोपहरिया खियबू का? दोपहरिया खियबू का? तोहई कहे चाउर बीन के रखा जवन है, वही खाना पीना ना बने, आधी रात की चावल बीनत हो। तब सबके मुँहे दाते तब जाते सिटकी चपर चपर। हाथ हम का खाई, तू जग बिल्ला। देखा छोटका, तोहार ज्यादा मन बढ़ गया, बताई देते, ये बात जिन दोहरावा करा कचर कचर। प्रैक्टिस करते डांस के देखा इसे। पानी जैसे लहर ल वैसे अपन कमर लहराइब हो। इहे तोहार माई बाप सिखाए हैं, हाँ? हे, तोहार माई बाप सिखाए हैं। ये देखा, ज्यादा गाला मत चलाऊ, बताई देते हैं। काहे नहीं चलाई, काहे नहीं चलाई? पचर पचर बोले सीखे। ई बताओ, तोहरे रच को लाज शरम बाटे, हाँ? तोहार बड़ जेठान है, तोहे कहे चावल बीने के, और दुनिया भरे का बाहर जाबू, वही सिटकी डाल के धई दे, केहू के मुँह चाहे दाँत टूटे, चाहे मसकुरे तर जाए। ऐसे केहू जेठान होथिन? बतावा, सबके जेठान होथिन, अच्छे से खुदे कुल काम कर लेथिन, लेकिन ये हैं बस अढ़वा थिन। जेठान काम कर लेन, देवरान होके तू गुचुर गुचुर गाला चलाबू, रोटी तोड़बू? हाँ, तोड़ब। बर्तन न मजबू? उ चावल न बिनबू तू? ना। न बिनबू? ना। आउ, आवा खाई बिन तोहे खियाई था। अपना पहिन लेंगे। हे, ऐसे पल्ला झाड़ के साड़ी और जनावत खे ऐसे ऐसे चलिए और हमके कहीं चावल बिने के और खाना बनाई, बाजी धोई कुल हम इनका बस ऐसे एकदम हीरोइन एस टंच रहे चले सीखे हैं, जाए के अपन करे। भगवान हो, ऐसन देवरान हमें मिल गई ना, एकदम खून खौल जाता है। एके देखी था ना, तो हमार जवन वो जौनो खूनवा रात वो जर जाती है। हट के चले जाओ, छोटका बोला जिन करा करा। हट, दिमाग ही खराब कर कर बता देते, इनसे दूरी बनाए के रहा, हटा। आदत खराब बाटे। बूढ़ा बूढ़ा होते ना, जवन ऐसे साइकिल चलावत रहू ना, झोटा खोल के ना, कमर हिलाई हिलाई ना, होते न तब तोहे बतौते। हमार कमरिया ना एकदम जैसे कहीं है, हमेशा ऐसे ऐसे लहरत रहत है। हाँ, तो लहरावत रहू ना, वही बूढ़ा बूढ़ा रहा होता ना, तो जवन लहरावत रहू ना, तक मसक के तोड़ू दिए होते। अब एक सही कहीं थोड़ी ना मसक के बूढ़ा बूढ़ा रहन घरे में इतना शासन चलत रहा कि केहू मुँह पल्लू उघार के चल ना पावे, और ये साइकिल चलावत हैं। ए दीदी हो, हम छोड़ा यार, लड़का ही हाथ है। हटावा, लड़किया हो। थोड़ा बहुत लड़का ही हो ही जात है। 10 साल बियाह भए भए लड़किया ही चलत या। तोहे नु ई कुल करब अच्छा लागत है? ससुरे में ई कुल कह जात है, नैहरे में तू करतू त निकौ लागत। ई ससुरे में करत या, तू साइकिल चलावत हो। हमार कमरिया रुकी नाई पावा। रुकी ना, अबे जे जे देखे होए का कहे, कहे हाँ फलाने बहू हवा हवा साइकिल चलावत है। बताई के के देखे तू रहा? का बनबू, कुछ बने चाहत हऊ का? का दीदी, बहुत बड़की वीडियो वाली स्टार नाहीं होइ गया, जहाँ मन तो साइकिल चलावे के कमर हिलावे लगबो। होइ जाब धीरे धीरे। का होइ जाबो? इहे करतब से होइ जाबो? बड़ेन के कहा न करबू, घरे में काम धंधा न करबू, ऐसे होइ जाबू स्टार तू? गलती होइ गया, जैसे कह दे। हाँ, जाए के चावल बीने पहिले। अब तो गोर्राबू। हम गोर्रात नाहीं है, जाए के चावल बीने। आराम से कहा। एकदम दिमाग खराब कर दे। आराम से कहा दीदी। जा चावल बीने। बेटवा हमार भुखान बाटे, घरे में खाना नाहीं बा, हम कहे थोड़ के चावल डाल देबे, बीन देत हई, कम से कम लड़किया खाए ले, स्कूल से आए भुखान बा। लेकिन हमरे लड़किया कौनो मोह माया नाहीं है। इनकर आवाज एकदम खर्राई निकले, कोदा आराम से निकले। इनकर लड़किया होत है ना, तब पता चलत कि लड़किया भूख का होत है, लड़किया कैसे रख जात है। दीदी, इतना ही माई होतू ना, बना खिया देतू। हे देखा, ज्यादा तोहर चोचला चलइ लगवा बा। माई के, हम तो माई हबै कि अपने बेटवा के बने खियउबै करबै। जा खियाई दे। हाँ, तब तो काबू हम अउ लड़किया जाए तो हम चाटइ लगत हूँ। अपन बने खाई लेवा करे। बोलत ना है तो गोर्रात चली जात है। हाँ, अब तोहरे माई बाप लगे फोन लगाई के ना, ये बिटिया के अपने सिखाए हो, जाऊ जेठानी से करर करर लड़ू। हम आऊ कह दे तोहरे माई बाप के लगे। जा कह दे। जा कह दे हमरे माई बाप के लगे, हमार माई बाप ना जानतन कि हमार बिटिया कैसन बा। बतावा, हमें इतना दिन होइ गए बियाहे के, एनहु कतना ही है। अपना बड़ी है पल्ला झार के साड़ी पहनते हैं, हमें अब तू लड़बो कि जाबो यहीं से? ना जात हम ही उठ के चली जाई। आई है। अब का उठ गया, बैठी रहा। देसी माँ। बढ़िया ले ले। केकर होत हिन जेठान? बताओ, आपन बहिन थोड़ी कबो बन पाई है। अच्छा, सुन ना रे साइन, दीदी प्यार से बोला, गर्राई बोलत हिन। आ, जब हम खड़ी होइ गए, तो नहु मोबाइल नहीं खड़ी होइ गई। ऐसा जेठाने काम ही ना बेसी। अच्छा, हम फटाफट पहले आपन उपाय निकाल ले, नहीं तो सास ससुर के चढ़ाई बढ़ाई कलेश करवा देंगे। ये होते कितना घर नहीं भाई, चढ़ाई बढ़ाई कलेश करवाए देंगे घरे में। ए चाची, खाना बनाऊ? ज्यादा भूख लगो है, ले ला, खाई ले। ये तो तू खा, हम इतना ना खाई थे, हम ब्रांडेड चीज खाई थे। अरे, अब का है? ब्रांडेड चीज खाई थे हम। जाए खावा, हौदिया में सोना पानी बाटे, हम पी ले। उ हम ना है, हम जूस पी थे। जूस पिया थे। इनकर माई ब्रांडेड, ए ब्रांडेड, हम पता नहीं कहाँ से आई गए ना? हाँ। ये सिखाए ना अपने बेटा, पलट के जवाब दे, हट के चले चले कूच देबे तो में है। पूछो हिम्मत होते। आहा देख, ये सिखाए है ने अंकर माई। माई के ऊपर तो जी ना जाऊ। करे, तोर माई गोर्रात पे काहे भोंकत है? तहु गोर्रावा कर। तो काहे छछले नहीं आई, के ऐसे कर तू? काहे ना करी? तू छछले रहबू रे, तबे ने। मैं ऊपर ये भर दे, मन भर जाओ यहाँ से। आ भर दिया बे। रचको माई के शरम त बा ना, अब बच्चा खाई। है घुमा। तो तोहर माई की हवे? हाँ, माई है ना। तार माई घर है? हाँ। जा एक रची बुला लिया बता। अच्छा, जा अपने माई से बुला लिया, हम अपनी माई बुला लिया। हमार माई बड़े दूर है। हे देखा, अपने बेटा के लेके चला जाओ। ए नानी, आप अपने बिटिया को लेते जा। कैसे बोले ताई रे? कैसे बोले? शर्म बा ना? तो नहीं जा। हे दीदी, बुला ले जाओ अपने बेटवा के। ए नानी, बुला ले जा अपने बिटिया के। माई। तारे माई आगे तो ना सिखाना है। अरे ले जाते हैं यहाँ से। अरे तू जा तू यहाँ से। मैं बता दूँ बे। हाँ तो राई। तो रो बेटा। हाँ तो राई। एक कहीं मारा। हम और कहीं मारा। अरे भगवान, ई कहाँ पड़ गया कि कलेश? तू कलेश हो तो माई कलेश होई है। अरे राम रे, जवन हम नहीं बोले, ई बोलता। तोर माई कलेश होई रे। तू कलेश होवा, तोर माई, तोर माई। तोर माई। तो अरे राम रे, ई त रेरी मारता। बासे कोठी में बासा ही पैदा होत है। और चुड़ैल, चुड़ैल ही होती। कहनी कोठी में कहने पैदा होए। का बोलता है? का बोले? हमरे चुड़ैल ही होती। चुड़ैल बोलबे, हमरे बेटवा के ऊपर ना चढ़ू। भैया तू जा, गंदी बात। कहे है? बोल बे रे, बोल बे, यहाँ बोल बे। यहाँ कैसे तू मेरे बेटवा के ताव देत हो? बेटवा का परवा चढ़ गया, फार खा ले जा तू, कान पी लो कर खूनवा। बचपन में बहुत दूध पियाऊ ना, अब तार खून पिए। अपनी मम्मी ने तो हाँ खून पिए। पी बताई? हाँ, पिए। भैया तू भाग जा, गंदी बात, बड़स बात ना दोहराई जात है। हाँ, माँ, ये गंदी बात देखावत है। जब से तू ये घरे में आओ ना, तब से हमार बेटवा बिगड़ा है, तब से बिगड़ा है, एकरे पहले इतना नहीं बोलत। इतना सिखाए हो तब बिगड़ा बा। का सिखाए है? हम अपने बेटवा का अच्छा संस्कार। हम इतना दूर हमार माई बहन है, लिया खेया रख दे। जब लियावे लायक करतब करबो, हमरे बेटवा ना केहू भी रही, सब लियाई दे। लेकिन ऐसन करतब करा, ऐसन तहार करतब खराब बा, तोहरे वजह से तहार माइयो बहिन गरियाई जाता है। ओकर इतना करतब खराब बा, ओकर वजह से तैं गरियाइ जात है, तैं। ये देखा चुपई रहू छोटका, बता देते, हमरे बेटवा के ऊपर अंगुरी मत उठाऊ, बता देते हैं। उ का कइले? हमार भुटुन्नी भरे खन भाटा भरे। हाँ, तो भुटुन्नी भरे बा ना, तो ओसे ज्यादा सहूर बाटे। हाँ, ये सहूर बा रेते मारे के। रेते मारे के। तहार करतब ओइसे बा भुतैनी हूँ। सकल देखे हुआ पर। अबे, देखा, ज्यादा जिन बोली। हाँ। अबे, इनका बेटा चुड़ैल खाई ले जाई हम, खाई ले जाई हम। हाँ, जब देखा कचर कचर घरे मचाए रहथिन। मचाई। जिंदा चुड़ैल होइ गई, सकल देखा अपन जाई शीशा में। जा तू देख ला। हम तो देखा ही आई। हाँ, जैसे बंदर। बंदर। आज के बाद हमरे बेटा के ऊपर हाथ उठाऊ ना, हमसे बुरा केहू होए ना, बता दे। उठा रे। ये बताओ तो औसी कहे भाई, आऊ समझौता कराई, चलत ही हम जवन हुए, अब चाउर सोयाबीन खाना बनाई, अबे तक का करत रहू? उ मन बड़ा बा। तोहार नाई बड़ा बा? जा अब चावल बिन, हट, चला जाओ। शुरू करे रहना बिगाड़ू। उनका ज्यादा मन बढ़ गया बाटे है। के तू हमरे बेटवा गरियाऊ हा? के हमरे बेटवा गरियाऊ हा? तू नदी गाड़ू बाबू, हाँ। नदी गाड़ू बाबू, कहा, ऐसे मार दे, बत्तीसों दांत अंदर चला जाए, हाँ, ऐसे मार दे भाई। मार दे। नहीं बाटे। जब होता बेटवा गरियाऊ थे, बड़ा छोट ना चिन्हती। जिंग मन ती गरिया जेती। हाँ। वही पैदा करू गरियाऊ, अगर हमरा बेटवा साबुन तक उखाड़ ले वैसे, वो चीन्हस का रे, ते मार के चला गवा। भले रेते मार चला गा। भले ऐसे जेकर कलकलाए, जेकर कलकलाए उ रेते मारे। आ, इनकर भी बेटा भाई कलकलात रहा। अरे कलकलात ना है, हमार बेटवा भूख मारी कलकलात। स्कूले से आई है, घरे में के कहे छोटवा चाची है, नई नवेली है, ओके के टाइम से खाना पानी ना दे। जौन सिखाए वही करता। हाँ, तोहर माई ये सिखाए रही ना, जाओ बिटिया, जौन हउ गौने उतारता ही ऐसे अपने जेठान से राड़ मचाओ। तोहर माई तोहर सिखाए, तू ओका सिखावत हौ। हाँ। चुप रहो, हमारे बेटवा के ऊपर जाओ, दिले कई हमारे बेटवा बाटे, उ सोने कुदार है, समझू? पटक दे, छिट जाई। तो हम पटक दे, छिट जाबू। पटका तू। नहीं, तोहन दूध पियाए है ना, हम अपने बेटवा के दूध पियाए है, अबे समझू? तार खुनवा पिए। हाँ, हमार खुनवा पिए, हम पियाए दे, तू काहे परेशान हऊ? हाँ, तो एक बार और बोलावा, तब हइया छोड़ देना, अब तो ना छोड़ब। हाँ, अब हमरे बेटवा के अगर तू हाथ उठाऊ, देखा तार का हाल करी। अब तो पापड़ बने दे कूच के। बात आज मजा आई है। हाँ, हाँ भैया, मजा आ गई। एक ही मारा, चला इधर फिर हो जाए। करबे? हाँ, चला। कनवा ऐठन ना। अब बेटा, हुआ का नहीं कहाँ गया? कहे, "चल भैया, वहीं रहुआ, आवत है, देखाता हूँ ना यहाँ।" आह, देखा, माई से फिर लगता है ना, अबे नहीं मारब हम। जा, जा, तू लड़। का करबे पहले? हमारे एक साथी और बा। ये चाची पिल्ला हमके दे देना, तो फिर लड़ाई ना का होगा। भैया, हम तो वहीं कहे, जेकरे लगे जी देखा, आवा करे। पिल्ला लेन हमका ना देते हैं। छोड़ा, कुकुर सुकुर खेला, ये करबै करे कुकुर, ये कुकुरे खिलाए ना, जा। ए, तू हमरे बेटा को मारू, तोरे बेटा को मारू, जा, तू हमरे, अरे। ले, तू लड़के लाग, हाँ? का? ले, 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 ले। ले, भाग, ले, भाग। कुकुरे बिया, तोहार बेटवा बिटिया बनवाई खान, इतना हो देखे, हो आई गया। हो आए तेरे का हाँ। पता तो। तेरा निकल गया, तक बात करते हो मैं लड़के के? अरे, तोहरा जिगरा निकल जाई। मर जा तू, तोहार लड़किया। लेबे? चला, अच्छा, पहले खुद माई दूध पिया दे। हमें लगा तोहार पिल्ला है। अरे, हम पिल्ला बिया? अरे, हम पिल्ला बिया, पागल है का? कुकुर आओ तर। ए, और देखो, ओकर माई रोवा, चला, पिया दे, चला। चला, पहले हम तू पिए के पी ली है। तू पी ले। अरे, हम इतनी बड़ी हो गई है, तो तू सियान ना है ना, पी ले। इतना बड़ा ये देखबो ये। सुना, ई कुकुर ने, कुकुर ओकरे माई के, नानी के, सब तोहरे माई दे देत है, गोद ले नहीं। कहाँ तू ले ले? ले, हम खिलावे चला हुआ। अरे, ले रहबू तबे तार फायदा हुई। का? ये फायदा होई कि हम खिलावे आउब तोहरे दुआरे। नदी ग्याड़ू तोहरे दुआरे आवे से हमें का मतलब? नदी ग्याड़ू तोहार खुन्नी में कूटब। खुन्नी में कूटब, हम उनका बतावे ना करब। कैसे ना बतावा? हाँ, तोहरे बिन इतना बड़ा बनवा ले, मैं कंडलिए फेंक कूटब तोहई। हमका खून दे। खूनी? खून दे देखी थे। अबे पहुँच जाइए तोहर माई चोचला चलावत के। अबे हम तुम्हें वार्निंग देते जाते, अबे मम्मी बोला ना तब तुम्हें कुछ नहीं। तोहार वार्निंग तोरे मुँह में जा। तोहरे मुँह में जा, देखत रहा भाई। तोरे माई से बाजित नहीं कर का मतलब तोरे माई से कमजोर है क्या? कुछ नहीं।